चली तो तोहार बियाह देखे आई। हाँ। लेकिन हुआँ कुछ गड़बड़ ना करेउ। हाँ बाबूजी। हाँ, नाहीं तो कुछ हुआँ गड़बड़ाइ जी तो भैया शादी वादी नहीं, लड़ुआ मर जाबो। हाँ। ठीक है। मैं लड़ुआ नाहीं मरे खाई। हाँ। मैं तो रास्ते से जा रहा था। ए भैया, तनी हियाँ हो। का भा हो? कौन काम है? अरे यार, उनके ननकन भैया घरा बता देते, हमें थोड़ा काम रहा उनके घरा, उनसे मिले के रहा हमें। कौन काम है हो उनसे? अरे काम रहा थोड़े, की बताओ उनके घरा कहाँ है? उनके घरा तो गउँवा महिया है, बहुत दूर है यार, वही बकिन किसान आदमी है, बहुत बढ़िया है, वही बगिया महिया हुइया जाओ ही लंगिया। बगिया? अच्छा तो ठीक है, उनके यहाँ से बिटिया ही उनके पास कोनो? हाँ यार, बिटिया तो ही बहुत नीक ही, जाओ, अरे नहीं, हुए मिली है। ठीक है, फिर जाइत ना यार, बहुत दिक्कत देती है, पैदल उतर के चली गई, तो बैठा रहो। हमार बिहावा हाली कराओ। अरे यार, वही खट्टी तो हम चली थन हो, हुआँ चली थन आई। हाँ। तनको बार उठमा ना करे उनके हियाँ। जाना तो दूसरे हियाँ जाई थन। और कहूँ उन्हें तहार हरकत पसंद आई तो बिहावा उसे ठक जाई। ठीक है आई? हाँ। सुनो खाओ। हाँ, हम कुछ ना बोलब, हमार बिहावा करावा के। ठीक है। ए भैया, तू अच्छा सोच, उतर जाओ, भैया, कुछ नहीं, भैया, जैसे कि तू ही खड़ा रहो, जे कहीं के हुए, नहीं क्या नहीं, नहीं सब हुए। हाथ तो नहीं बैठा हुई हूँ बचेरा। ए भैया, हे, ए भैया, अरे ननकन तोहरे नाम है? हाँ, हमारे नाम। आ भैया, आवा, आवा। सलाम अलैकुम बाबू। सलाम अलैकुम। सलाम अलैकुम। अरे भैया, यही लड़के को सजा देखे आए हम। अब ननकन तोहरे तो नाम है? हाँ, तो एक जने वहीं मिले रहा, तो कहीं ना कि जाओ, तो पसंद है? हाँ, पसंद तो है भैया। लेकिन यार सुनो, बहुत देर से यार भैया, ऐसे कहाँ रहे हो? हाँ, खत्म तो, हाँ, हाँ, बनाते हैं भैया, काम ऐसा ही चलता है। हाँ, ऐसा ही तो काम के बहुत सही है। तो और ये क्या हुआ भैया? ये हमारा लड़का हुआ। हाँ, ठीक है। दीदी वैसा ही नानी यहाँ रही। अच्छा, तो ठीक है, चलो भाई। अच्छा, ये हमार सलवा हुआ है। हाँ, हाँ, ऐसा है। अरे भैया, चुप रहा, काव कहने से चुप रहे हुआ? चुप रहा करो। लड़का हुआ, चलो। अरे नहीं यार, बहुत बदतमीज हो गया है लड़का भाई। तो और बताओ, हाल चाल कैसे है? ठीक है, सब बढ़िया है, सब काम रहा है, काम करा। हाँ। कितना पढ़े हैं? ई भैया, हमरो लड़का भैया दूसरी तक खाली पढ़े हैं भैया। अब नहीं, नहीं, पढ़े ना है, मतलब दूसरी में वही है। अच्छा, हाँ, तो हमारे बिटिया भैया दूसरी पढ़त रहे। हाँ। पढ़त ही रहे। तो मांग वांग बताओ भाई। अब मांग वांग का बताई दी भैया, अब वो है देसिया साइकिलिया चलत ही वो है वाली। हाँ, हाँ, हाँ। और का नाम है भैया, बारात खाली बहुत कम नहीं है मेरे भैया। और का नाम है, देसिया साइकिलिया दे दियो, और का नाम है, जाता दे दियो। छाता दे दियो भाई। हाँ, छाता वाता दे दियो। और का नाम है, देखो भैया, और पैदल आवा जी भैया, बरतिया जानते हो कि बहुत पैसा लग जाते गाड़ी घोड़ा में। ठीक है, हम सब जल्दी नहीं जाते। हाँ, चलो, हम मिला जी तो बात करें। हाँ, ठीक है। तो लड़का तो आपको पसंद आएगा हमें। तो ठीक है, और आपके बिटिया ना ही तो कौन में हुई? हाँ, तो खिंचा के ना उसे भिजवा दे भैया। ठीक है, तो और बढ़िया है सब हाल चाल? हाँ, सब बढ़िया है। बिटिया का नाम है? सुनीमा मानो। और का नाम है बाबू? हमार नाम है अयाज। तो बड़े बाबू बतावा जी, भैया के नमवा का है? उनके नाम है इरफान। अच्छा, ठीक है, तो देख लो भैया, कैसे लड़कवा? हाँ बाबूजी, लड़कवा तो नीक है, सुंदर और बढ़िया। सुंदर और हाँ, और बढ़िया है, का नाम है? ठीक है, फिर चला जाते हैं। अस्सलाम वालेकुम। सलाम अलैकुम। अरे नाही यार, अब का छूटे ही, अब आप सब खेते में रहो, हम कहें चलो मिलेंगे। तो अब तो सोची था कि जल्दी से सदिया निपटाई दे रही भैया। कब तक ही 10-15 दिन में कही दे रही। दिन में काम था, फोन वोन कही दियो। नाव से और सजाई दियो, जैसे मन होई, जैसे बताई दियो। ठीक है, ठीक है, नहीं? अब वे कैसे रहे हो? और बोलबन तो सही है, लड़कवा तनी भाई वस रहा। लड़कवा तुमसे का करके बिटिया से मतलब है कि लड़कवा से? हमें तो बिटिया से मतलब है। तो मुड़ाई तो सही के लिए आए। हाँ। अब का नाम है, फिर चला जाए तो अपने माई से बताई दो कि का नाम है। हमें पसंद आ गई पेड़वा। अब भाई बिटिया के फोटोवा खाली मिल जात। और तो बिटिया अपनी माई नानी हियाँ चली गई। लेकिन वैसे हमसे सबसे का करे के आए? हाँ। खाली का नाम है? बरतिया कहिया लागत है? अब बरतिया के चला जाए, घरे पूछा जाए ना, केस का है। उस दिन तोरी सखियां करती थी क्या बात।